हे फुआ। अब कुछ ना कहा भाई। हे फुआ, तोहार गोड़वा ले परते फुआ, चला वापस घरे। कुछ ना जा, हम कुछ कतौ न जाब, अब कहो है तो का मारी दिन, ये दिन देखा करा, तो का सा के ना नमाज पाले पलो रे महतारी रोज नैहर लुगा उठा चली जा। अरे ठीक बा फुआ, हम मेहरारू तरफ से आपन माफी मांगत हई, हमसे गलती होइ गई, अब तोहे कभौ कुछ ना कहो दे फुआ। ये बा, यही कहल जाला ससुराल। केतना उ मरत रहा जड़ बुखार से, लेकिन काम पीछा छोड़े वाला नाई बे। अच्छा। इतना तबीयत खराब बा, लेकिन तबो बनावा, खियावा, माजा, धोआ, आ इहो के निपोरवा लगा बाटे, हमरे जैसे नामे ठीका बा कुल। एके फुआ हईन, केतना उ करत रहा, तबो कड़ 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 नाधे रहत हिन। उ तो हमार सास बनी रहत हिन हरदम। वाह दीदी, वाह। जीव जरन बा हमरे। ये क्या है? आह देखा, दहिजरू उठी के बाटे। ये इनकर बेला होत बा उठै के। अरे ये दहिजरू नाती कायदे से रहत ने, त ई नेरगत हमार ना होत आज। त मजे के घाम होई गे सरवा, सोई के उठई में। अच्छा। गोलुआ के मम्मी कहाँ गई? ये जियरा खिसिया रहा ना कि छोड़ छाड़ के हट जाई। गोलुआ के मम्मी। हे आ बाटी। इही बैठी हऊ, बतावे कि नाई? जिया त हमारी नाई गे बाटी। यही नहीं, अभी और सुनिए। अरे बाप रे बाप। अरे, का भरे? हैजा कटाऊ, हरदम मजाक निक ना लगत, जाना कि नाय? तार मेहरारू है, भौजाई नाय। हले, हले, बैठ। रहे दे, हम बैठबो ना करब। रहे दे। करे गोलुआ के मम्मी, सबेरे सबेरे शुभ शुभ बोला करे। दुनिया के मेहरारू अपने पति के लंबी उम्र के कामना करत हिन, तै मरे के कहत है। अच्छा। हैजा कटाऊ, तोहरे उम्र लंबा होए का करबा? आय, जब हम अगवे निपुरी जाब, इतना खटावत है, जिया भर के उम्र बचता हमार। अरे हाँ, ठीक बा है। आय, अब नाय है, भौजाई नाय बा है, तो का भैया तोरे साथे पिटी ही? आय? कौने काम बदे आया है, ओके पहले बोला। हम ई कहत रहे ना कि जाते रच के माठा लेत होते, पी ले एक लोटा। अच्छा। तो जाइत खेतवा में देखी सरसैया उसैया फुआ पलटत हन, पलट दे। ठीक है। हे देखा गोलू के पापा, दही माठा के लगे हम जाब नहीं, जाना कि नाय? तोहार फुआ ने हमार बार उपार लेई हैं। अरे ठीक बरे, हाँ, तोहूँ हमेशा फुआ माथे कपारे चढ़ाए रहत है, जो तही मार लियाओ। एको दिन माठा मारे देत ही ना हमका कि आज जाई हम माठा मारी। अबे कतौ से आई जइहें त लगिए कड़ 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 करे, झूठे। अरे ठीक बा है, जो तय हम समझ ले फुआ से। जाके माठा मारब, लेकिन झगड़ा करिए ना तो मुँह पकड़िए अपने फुआ के, मुँह तो नाई थामता। तब तक कहता गोलुआ के भाई शांत रहो रे, दू बात बर्दाश्त कर रे, कितना बर्दाश्त करी। अरे ठीक बा, देख फुआ हईन, अब समझा कर, अब उनके अब सासू ज्यादा वही तेज हईन तो का करी हम? कौनो कौनो लड़किन का आदत होत है कि महतारी से ज्यादा कूदत हिन। अच्छा कहत रहा गोलू पापा, फुआ त गलन खेते, आ मठवा मारत किन दहियो थोड़े से निकाली अपना भी ना। हाँ, हाँ, जो। ठीक बा, हम जात हई, तनी हिये गोलियाई दिहा गोलू पापा। हाँ, हाँ, जो, जो, जो जल्दी मार के ले आओ। दोहाई सूर्य नारायण भगवान की, हाय, हाय देखा, का कहियत कहित है कि हे भैया, जा काइल खेते बारी में जाना उलट पलट ला। यार दऊ बूनी बरस देहेन चट्टे, बताओ मेहराई के बा उलट पलट देता, दवाई जाता बिहान, न वही आफत ही होए, कुछ ना कहे लाए बा। परी यही नैहरे में ना, आ ससुर वही लायक होते त का करे नैहरे में तने खटित हम। लेकिन ना, भैया खटा का करबा, अपना तो दहिजरू कलकत्ता विराजमान है। हाँ, ससुरे के पूछे वाला नाइन। नैहरे बाटी बाल पे खटत आही, करत आही है, न केहू करे के, न धरे के, अपन उलट पलट देत आही, हो जब तक बाटी कई धई देत आही। हाँ, भैया जहाँ रहबा मनई कहावत एक ठे रहा, हिस्सन पाती पेटवैल बाटी, जाना, खूटी फूटी एक ठे, केतना खूटी काट गया ना कि ना दहिजरन अपन पलट उलट लेत हैं। अरे मोरे राम, तो हाय भगवान सूर्य नारायण दीनानाथ, मेहराई के बस सज्जे सरसों झरी जाता, यही में चलता ही तो बना घाम होई के बात है, चली हो घरे काम धाम कैली, न कुछ होए न। अरे मोरे माई हो, तो हाय भगवान सूर्य नारायण दीनानाथ, चट्टे चनवा ले चली क्या, अपन खाए ले ही लड़के आए, हैं? अरे मोरी माई रे, अपन लड़के खाइए भाई। अरे मोरे राम रे, हो देखा ले, अब दही माठा धारे आही, का कहिया तो कम से कम मार दे, पूजा पाठ एक मस्का निसर जाए। अब एक ठे हो गई थिन बाटे भौजाई पतो, वो तो देश कमाई अवर बाटी हैं, जैसे उनकर कभो छोड़े मड़ार ना भरत, दूध चोराई चोराई बाहर पिए, लड़कन बीने तो कह दे, आई नहीं कहते जी, मार मस्का निकर जाए, दाल साल छाऊ के काम दे, पूजा पाठ के काम दे, लेकिन ई कुल नेत नाइन। खाली खाए बिना जतनी हरहट्टा बाटी है, कतौ दूध निकार खाइए, कतौ दही, कोने कोने धरी यहीं कटोरी भर भर चोराए चोराए। चली देखी न, उहो न बचे। हाँ, बिना हमरे करे धारे कुछ होए ना। खेते में से चली आवत ही, बेला होए, कौनो देखाई ना परे ने कौदा कि कम से कम देखाई जाए। दोहाई भगवान की। अरे मोरी माई हो, एक तो हाथ गोड़ जीव जरे के ना काम करत कि हम कुछ कइ धइले, लेकिन का करबा, बुढ़ाई बेला करहक बा, ए भैया, हाँ, करहक बा। का फुआ, आई गई? आइ त गए। ई का ले ही? आ का उ आँखी कच्चा बैठब ना देखात तोहरे? दे। हाँ। चनवा चा दे। रहा दे। दे तू, काहे तू खाबू? रहत कहा ताही निमोना बनवा बिना लइया यही। निमोना बाद बनाऊ बिलानू। अरे पूत तोहार तक जैसे छोड़े मड़ार ना भारत के उदाय करे नी कहे लिया है खेते में से उपार के लइया कहे बने साझे बने देम निमोना। चला हम जा भा उनके पड़ोसी के यहाँ से पानी लिया मत। चोरिये करत जाया खाली। चोरिये जा भरा मड़ार अपन। तह जरूर पूते ना हते। रुको जरा, सबर करो। फुआ, ए फुआ। का मारत हा, हकरत हा? तू यह 1 घंटा से लुग्गा पहिरत हू, वह छोटकी जवन बाटे माठा मारत बाटे, कुल घिउ निकाल ले बहिन। कैसन ऊ माठा मारत रे? का जनी, जा तू कहें पूछा। यह कुलिया न रहे के बाद न मारिए से भरभंड कइ देही। हाँ, हमें नहाब उपद्रव कइ देहे, आवत रहे मारत ही, छुछरी के पक्का करता ही, पूजा पाठ करे के बाद। अरे, अब है घिउ तो अलगाउबो करे, दहियो अलगाए के धइ लेत है। मतलब दही और माठा अलगाए के धरत ही है। आ का कहिए, जब कहत ना होए, और कहो, ओ आज गए हैं पूजावे बिना दही माठा अलगावत है, मारे गए हैं माठा। अब है एक लोटा माठा पिए के होए तो है पानी यस मिले। हाँ, तो देखत है अब है पानी यस गाढ़े माठा दही देवन धरत है। जल्दी जा। कहाँ चला गएन? एक जने दतुनिये करे चला गएन कि चल गएन पेड़े तोड़े। अच्छा। दिखात ना हन। अब ले तो जिदियाल हन कि जाय लिएवे, जाय लिएवे माठा। अब नकचाई गए है तो पता न कहाँ चला गएन। कहो हे नानिया, देश क माई, तोहका कवन जरूरी रही मारे के रे, छू छिड़के के? कवन जरूरत रही, हम न मार लिए? त आज हम ही मार देब त का हो जाई फुआ? आय? अरे हमरे खेते चली गऊ तब त ना चिंता रहे, सबेरे माठा मार के तब जाई। एक जने जिदियाल हन कब से माठा पिए, माठा पिए, त आई गे त का भा? अरे त एक दिन जब न चली गए, बेर होई गया, खेते बारी करे हम न करत त तू करबू जाए के, कपारा खोल के बैठी हो झोटा। अरे हमरे राम, करे कैसन बड़ा मठवा कम लागत? आय, अब इहे तोहर आदत निक ना लागत फुआ। आय, मठवा कम लागत, माठा मारत है, तो कम तो होबे करी ना। हाँ, कम होए, नानी पानी डारे अवर सहराए, दहियो, रोज तो मठवा हम मारत रहे, यहाँ तक आ जात रहा, जब दहियवा ढेर करा, दहियवा निसार धैत ना लीत है। अरे फुआ, का तू बात करत हऊ? अब तू हमें ये चोर बनैबू? आय, अब ये रहि के बाटा हमार दिन धरम कि हम माठा चोराई, दही चोराई, दूध चोराई। तोर सब दिन के आदत है, हम जानता ही है। हम जानता ही कि तू केतनी काले रासिया हू है। कहो हे देखा, रोज भदेला भर भर माठा मारत रहे, सब पियत रहा चार चार गिलास, और कौनो जरूरी रहा है? हमका जिन लगावा, केहू आए होए मंगनी मांगे के अपन दे देले होबू, अब इल्जाम हमरे ऊपर लगावत हो कि अरे माठा ननियवा रे। दही कम होई गे बाटे। वाह दीदी, वाह हे दीदी। भतार के गाड़, हम आवत ही खेतवा में से केका दई देहे, केका दई देहे, सपक लई गे होबू का कटोरा भर भर के। और का? अब हाँ। हम सबेरे से कुछ मुँहे में हमरे गा ना बाटे, तब तक हम सबेरे उठसु दहियवा पी लेबै, गटक लेबै। नाहीं पीतू तो कहाँ गा? अखा मत कह दहू है, अखा मत कह दहू है। वही एक ठे बेटवा बाटे है गुड्डू, गुड्डू बाटे है, एक ठे छूते नाहीं। अब भाई लागत हूँ, आ का कहिए तो करे मारी उ घर में जात नाहीं, मेहर भतार सबका तहा बैठ बैठ के। हाँ, तब का? हाँ? हमारा पेट बा, हमरे मनसेधू के पेट बा। नाहीं तो और तो ना तो तोहरे पेट बा, ना तो बड़का तोहरे भतीजा के, उन्हीं तो ढेर मानत हो फुआ। हाँ, नाहीं, उनका मानत ही, तोहका से के नाम तोहर से करतब वैसे। ये भगवान, क्या जुल्म है। जब होई तब का कहिए, त इतना इतना दही माठा रहा, पता नहीं कैसे इतना कम हो गया, हम देखत ही ना। हे देखा फुआ, तू चोर मत हमें कहा करा, जानू कि ना? हे देखा, हमार तबीयत पानी खराब बा, धीरे धीरे हम 10 वारन से हम दही माठा ना छुअत हई। अब है हम देखत हई, अब हम देखत हई, बताओ। कहाँ जात हऊ? हम देखत हई, वहाँ कहाँ धरे हऊ हो? आवत हई। इहे बात। गोलुआ के पापा, ए गोलुआ के पापा, सास से भी बढ़ के सास बनी बैठी रहथिन हरदम, जीव हमार नरक मचाए बाटिन। का भरे, का बरबरात है ते माठा पी जाई? आग दे देब, आग पीला, करेजा तहर बरी बुताई जाए। का देई, अब मठवा देब ने, यहू बदे हमही के लगाई है कि तही बैठे बैठे पी गईली। का गाजत यहू से? हाँ, हाँ, काहे ना, भर दा। ओनही सिखाए पढ़ाए द्या, जाइए वो लड़ाई बोलाई, अरे का हुआ हो? का हुआ ई? का भा फुआ है? तहूँ आइ के दूसरे के घरे से यहाँ पुजावत है, तोके समझ में ना आवत है कि दही रच के धइ लेस, खाए वाली चीज है, तो का होइ गया? अरे बाप हो बाप, एका देखा दहिजरा के पूते कैसे कहत है, यो पुजावा है? कहो तोहार बाप नाय बोलेस, कहो तोहार माई नाय बोलेस है, दहिजरा के पूते मेहर के मेहर रहा। अरे हे देख फुआ, तहूँ बहुत अति कइ देहे जाने। अति ना कइ देहे है। हे देख, ई बताओ, चोराइ के धरत हू है? हाँ। चोराइ के धरत हू, पूजा पाठ के लिए हमसे मांगतू त हम न दे, हम का अपने से लइ जाए ससुरे हो? हाँ, त घरे क चीज रहा है, धइ लिहे तनका खाए पिए बदे, तो तू ढूढ़े मुँह से काहे चली गयो हमरा कमरा में? ढूढ़े मुँह से न जाए, उहे करतबवा त सोझे कह दिया तू खा फुआ हम निसार धरे है। हाँ, त समझाए। हाँ। अपन मलिकाना अपने घरे दुआरे देखावा कर, हमरे किहाँ ना आए। ए फुआ, अरे हाथ जोड़त है, ई तोहार ससुरार नाई हौ, तोहार नैहर हउवै। मतलब उहे चाहत है कि चली जाई हम? हैं? अरे दिन रात खटता, गोरू बछरू कुली के देता, हैं? देखा त काँटा कोयर करत है त ले लेस त का भय? करे निमाहुर काटा रे, उ खटता त हम का करत ही है? खेते बारी तोहरे जाए जाए हम खटत ही, सज्जे करतब हम करत ही, निमाहुर तोहका चूल्ही में ना दे जर जाए, दूसर केउ करता हो? मेहरी नाते कुल बदे मलिकाना ना देखौती ना, कुल बदे ना देखो, खाली दूध दही बदे इनकर मलिकाना ढेर रहत है। अरे फुआ, रहे दे, खाए पिए दे जाने, जो त यहाँ से मान ले। खा, मेहरी के मेहर बना, मेहरी गुलामी करा, ए दहिजरू के पूते या, उहे मेहरी जितना कहे उतने चला। हाँ? गोलू पापा, आज तू फैसला कर दे, ये घर में या तो तोहार फुआ रहिहैं, या तो हम रहबे, नहीं तो हम नैहरे चली जाब। सबका हमार बोली जहर लागत मेहरी भतार के। जहर ना लागत, जानू नहीं। दे फुआ मठवा दे। मठवा, मठवा का दे, देखत तहाई है। हाँ, हले ले तहु जे आपन पी के। झगड़ा लगाई चला आन मठवा आने बदे। का भो, कस तू मार बरबरात हो, हम तो फुआ से तू चुप रहा यार, तू चुप रहा, कुल तू ही करत है घरे में जाना। अरे कितना तो नाने गोड़ना है रे, आपस में भाई भाई लड़त है, मेहरी तोर दुआरे बैठ के लड़त है, यही चोनिया रस पिए चाहे फर्क मारा चली जा, ए फुआ। चली जा तब। ये बोलिया तोहार बा, तब ससुरवा तोहार ठिकाना लगत ना है। या देखा, मेहरी कैसे कहत ठिकाना ना लगत। आज यही होते गतिने, आज फफा लायक होते, आज दिन ना आवत। हे भैया, ये पिया ही राम महाराज, ई तो चली जाता है। देखा फुआ, ई तोहार गलती ना है ना, सुना, सुना, सब उनकर गलती हउवे, जानू। चढ़ाई बढ़ाई के ले आओ तो खाए पिए वाली चीज अमृत बनाई ले आओ। ए, छोटा मारा ही बात डरवावई, बड़ा होई कि ना कुछ बोलत है। ए बेटवा सुना, जेठ बड़ा हेठ लहुरा परा सरेठ। हाँ, उन्हा पक्ष ला तू। पक्ष ना लेता है, ए भैया, हम चली जाता है, तू लोग बस। होई दिन, होई के ढेर। हाँ। कुछ नहीं यार, फफैला एक होता ही दिन न देखा एक होता। हाँ, चला रहे दा। बोल जी, बस। ये भगवान, क्या जुल्म है। होई कि तोहरे दोनों परानी के मन के, हाँ, रोवाई के भेज दिया फुआ के, जा मनाई के लिया बा। हम अकेले के हमार फुआ हईन। तो अकेले झगड़ा करत है दोनों परानी मिलके? हाँ, झगड़वा तो तोही चुगलिया लगावत है ना। चुप रह, जाए दे, बड़ भाई हन, समझा कर थोड़ा, कि चाइन फान घरे में धई देथिन। हे गोलू पापा, हे देखा रोवत की गइन फुआ, निक नाई लागत बा जाना। हे गोलू बाबा, रोवत गइन निक नाई लागत है। कुल नाटक फान देबू तो बाद में कहबू फुआ चली गइन, फुआ चली गइन। जाए तो छोड़ा, अच्छा अब झगड़ा ना करबे। गोलू पापा जा, जब से तोहार माई गए बाटी नैहरे, तब से तो फुआ संभारत है ने। जल्दी आए बा मनाए के जा। ए फुआ, अब कहाँ हेरी उन्हें, कहाँ चली गई हुई? अरे ज्यादा दूरी ना गा बाटी, जा दौड़ के। रुको जरा, सबर करो। मनई कहत है कि कुछ कहा ही नहीं, बुढ़ापा हो चाहे जवानी, कभौ तो नैहरे बुराई नहीं करत। मेहरी भतार बा लड़त है कपर कपर। आज दिन आगे ना महतारी कहत ना बाप कहत कभौ। हे फुआ। अब कुछ ना कहा भाई। हे फुआ, तोहार गोड़वा ले पड़ते फुआ, चला वापस घरे। कुछ ना जा, हम कुछ कतौ न जाब, अब कहो है तो का मारी दिन ये दिन देखे करा, तो का साग ना नमाज पाले पलो रे महतारी रोज नैहर लुगा उठा चली जा। अरे ठीक बा फुआ, हम मेहरारू तरफ से आपन माफी मांगत हई, हमसे गलती होइ गई, अब तोहे कभौ कुछ ना कहो दे फुआ, चला अब। फिर तोर मेहरी हुए लड़े फिर। नाही फुआ, अब लड़े त हम ओके मारब। हाँ फुआ, तो है गोले पर थई, चला फुआ। खाली है प्रेमवा, तोहर से का कहिए, तोहर से बिना रह ना पाए। हे देखा फुआ, दुनिया के सबसे बड़ा रिश्ता होत है फुआ के, हैं? फुआ तो महतारी से बढ़ के होतिन। हाँ, तो उही बिना कहित बेटवा हो, फुआ के जान भतीजा में बसा था, अब और कुछ ना। ये तो का हम सोचित रह ना पाए तोरे, तो नाने बिना रह ना पाए। हाँ फुआ, हाँ। तोहई रच के जब तक नाई उठा करित हमें अच्छा ही नाई लगता है फुआ। हम और रिसियान रहे, हम कह देखी कौनो मनावे आवत हन कि नाई। हाँ, अरे फुआ। चल, चल। देख, कहत ही ने, लेकिन बताए जिन मेहरारू से अपने। हाँ, हाँ, फुआ, तू तो बड़ी कलेबाज हो, फुआ। हम जानत रहे ना, हम कहे, चाहे मेहरी भले होए, लेकिन तई जरूर अउबे। अब वही मेहरी के सामने तोका ना बोली, तो जान हम कहे कि अब रसिया के जब तबे माने। अरे फुआ, तबे तई चश्मा लगाए, तोके ज्यादा देखात है। बस नहीं, जरा कुछ चल।